का रे? बाबू आ गए, बाबू आ गए। अरे बाबू, बाबू आ गए, बाबू आ गए, हरामखोर। वो सवेरे निकल गया थे, इनके कुछ पता ही न रहे कि दुआरे मुहारे कम से कम रह ली, आज जाए क्या है उहू मुँह। का बताई हम। अबे तो तैयार ना भएगा। अरे नहा वहा ले है, तैयार है। तो कहे बैठा, कपड़वा का पहिनबे? पहिन लेत है कपड़वा, लखत है, वो नहीं आ जाते तो कम से कम बता दी कि दुअरवा रहा, दू ठो गोरू वहाँ, अब दुलहिन, का जाने कौनी जू नहीं है। दुलहिन घरे मु रही है तो कम से कम दुअरवा मोहरवा चाही। आ इनका आदत जौन है, वह उनका समझा दी कायदे से कि प्यावा जिन दारू ओरू, नहीं तो पता लाग जौन ते पी के तू पड़ा रहा, नहीं कतो गायब हो जा। चला, जब वो आवे तो पहले जा, तो पहिने तो रहबा कपड़वा। हाँ, ठीक है, हम पहिरत है, जा तू तैयार हो। हम तैयार है, तैयार अब का हो भाई? चलिए देखी, आज अगर बिया होत तो काम होई हो, का बताई। यह आके हो दे दे, ले देख ना, एक हफ्ता काहे के लगी, काहे के होए, काहे के दइहे। घरा वाले कहाँ चला गए? वो दिखाते ना है। बाबू को तैयारी है का? तैयारी बा, कहाँ करे? हाँ? गा रहे हुई दोस्तों के लगा दे दे। अरे हम कहत है छोड़ दे ई सब, छोड़ दे ई सब मगजमरिया, कम से कम चेत ही लेत्या। बियाह शादी होइ गया कि मेहरारू आवत यह है, बियाह लड़का गदेला हुई है, तू एक दमरी काम करत्या नाही, हिया हुआ, हिया हुआ, बस संझा होए तो चढ़ाए लेबा, तोका चार ठी लुंगाड़ा, सारे का जनी कहाँ से मिल जात हैं दलिद्र। अरे का करी बाबू, अब साथ है ना छोड़त है, का करी, तू ही बताओ। अरे भैया, तू तो छोड़ दे, वो ना छोड़त है, तू तो छोड़ सकत है साथ। भैया, भैया के पीछे लगा रहन, बहुत दया लागत बाबू, सब का करी, छोड़े के मन ना का। यह दया दिखावत रहबा त एक दिन नाश कइ लेबे आपन, नाश। और सुना पहले। हाँ। अब कतो जाया जिन और प्या जिन आज, एका बता देत ही तोका। हम जात ही तोहरे मामा के देखे। अच्छा, मामा की जाता है? अम्मा, तू जातिया का? तू जातिया का? जब इनके होश चेत रहा तब तो जनिहे मामा के तोहरे तबीयत खराब यह है। तो कहा हम चला चली, कोनो दिक्कत ना है ना। नहीं, नहीं, हुआँ चल के हुआँ छान ना उठावे क्या है, हम सब देख के आवत है। हाँ। हो सकत हमका संझा हो सकत है, और ज्यादा अड़चन तो होत के जान हम भियाने लौटी, लेकिन रहा दुआरे गोरू देखे रहा, और कतो जाया जिन घर छोड़ के। नाही, कतो न जाबे। हाँ, तो बता देते हैं बस। घरे में रहबे। हाँ। पानी डाल दिया, गाय में डाले। ठीक है। बता देते हैं। और नाही अगर कुछ आए के बाद अंट बंट सुने तो ठीक ना होए फिर हम। नाही बाबू, कोनो दिक्कत नहीं ले। हाँ, तो बता देते हैं। कोनो दिक्कत ना है ना, हम घर दुआर रहबे। चला बैठा। दुआर रहबे। जैसे होए बताया हमका। हाँ, तो ठीक है। अब आए मजा, अब आए मजा, जाए जाए। अब तो कल अइहैं बाबू अम्मा हरे, अब तुरंत जाई हम पहले बाजार, लहाए के आई, यही पहले पैसा मांग ली। चला जल्दी लौट के आवा जाए। चला घरे बहुत काम है। पता नहीं कहाँ गा अम्मा पापा, नहीं ना मामा किहाँ गा हैं। उनका तो हमरे डेरे लागत, पी पाए का तो परा न हो। का करती है? कुछ नहीं, का करे? हैं? एक काम कर। 60 रुपये दे। पैसा ना है ना हमरे लगे। दे देना, अब जौन हाथ मारब ना, हो जाऊ सही तू। कहाँ पैसा हम पाई? अरे नहीं, अरे जात रहा तू विदाई पर, विदाई नहीं पाऊ तू का, हैं? हाँ, तो दे रहा थे सबका ना, जौन हमका दे जौन रहा। हाथ मारब ना, ला 100 रुपये दे। पैसा नहीं ना हमरे लगे। देती है कि नहीं तू, हैं? हैं? देती है कि नहीं? कह दे ना, हमरे लगे पैसा नहीं ना। 100 रुपया दे ना का दई? हमरे लगे नहीं पैसा वैसा। हमका पिए के है। तो पिए का हम का करी? देती है कि नहीं तू, हैं? दौड़ के मर गया, लेके आ जल्दी 100 रुपया। पापा का कह के कहा दारू नहीं पिए का? नहीं पिए का, उनका ना पिए का ना, हमका, हम पीबे। उनसे का मतलब है? जब तक पियब ना, तब तक जियब ना। लेके आ 100 रुपया जल्दी, जल्दी आओ लेके, लेके आ जल्दी। पैसा तो मिले ना, तू का चाहिए? अरे मन को हो जाती है, लेके आ जल्दी पैसा। पैसा मांगे आवा, पैसा देबे इनका हम। जब तक का अम्मी पापा आए ना जी, हम तो तब तालुक तुमका पैसा देब ना। ए, कौन? ना खुली। खोल ना, तोड़ दउब केवाड़ा कहत ही। ना खुली दरवाजा। 100 रुपया दइ दे कहत ही ना बे, हमका जनतू ना तू, हम कौन आदमी अही। खोल, खोल, खोल जल्दी कहत ही। खोल कहत ही। ना खुली। अरे कहत ही अगर खुल केवाड़ा त एका जान लू, हमसे बुरा केउ ना होए, तोका हम बता देत ही। 100 रुपया तो गाड़ी दइ दे हम कहत ही। पैसा नहीं ना हमरे लगे। पैसवा का कइ जाऊ, जौन इतना इतना कमा के देत रहे, आय? ला, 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 100 रुपया दइ दे कहत ही। कहत ही खोल दे केवाड़ा, तोड़ दउब केवाड़ा। हम कहत ही चला जाइए, पापा के फोन करे जाए तही। खोल कहत ही। ना खुली। खोल। ना खोलबू ना? ना खोला। कब तक ना खोलबू तू? जिन खोला केवाड़ा तोका हम बताई थी। जाता कि ना कि हम पापा लगे फोन करके बुलाई? तू उन्हें एक बलबूते कुत्ती नहीं है तू बाप के। कइला तू अपने मन के, तोका हम बताई थे। जिन दे तोका हम बताई थे। तो अपने मन के करत है। मेहरगो जौन अटे अपने मन के होइए है। बतावा, केवाड़े बंद कइ लिहिस। अरे यार, मन बहुत तेज कहत है कि का करी, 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 का करी? चले कुछ मांगी का? पटको को लगे चली का? के जान देबे करे कुछ न कुछ। उहे काम हाथ दे हमका। लागत बाहर चला गया। कहाँ चला गया है? क्या ही गाँव में। हम लखत ही तोहका जौता दिन के मेहरारू दी कि यहाँ कहे जाई देखि आई। भीड़ तो लगी है बहुत, बहुत। हाँ, तो यही से तो तू अउबे ना आए भया दुआरे। अब वहीं रुक गए, कहत ही। हाँ? हमका ना लागत बची है। देखा चाही बाटे। हाँ, जतना मनई देख के आवत हाँ, देखा जात हाँ सब। जात ही हमहू देखे, अब बैठा रहा दुआरे। हाँ, दुआरे रहब, लेकिन कहत ही। बेटौना आए ना, चार बेटवा हैं, एक्को। इतने संकट पर। अरे रोवत तो वहाँ मारो, उनसे बीमारी से ज्यादा तो इहे सोच के रोवत हाँ, कि हमरे उथम चार चार लड़किया जे करे। हाँ, एक मिला सार ससुरारी में बा, कहत हा काम ही यहाँ, फोनवा लगवाए रहन ना वही। हाँ। शहर में जे यहाँ चला ठीक है, का इनका और ससुर को ससुरारी में है यहाँ। इहे सुल्तानपुर तो। हाँ। छोटको जा, जा। सुल्तानपुर तो बा। अब केहू के दया धर्म ना न बेटवा। तो ससुरार बहुत कुछ होई के महतारी बाप कौनो इज्जत है ना, यहाँ बीमार। ना। जा देख के आवा। हाँ, जा, हाँ। देख के आई। जल्दी आओ लेकिन। हाँ, जल्दी। समय आ और को। आदमी के जीवन कौनो ठिकाना। का हाल है? बढ़िया है हाल का। और? कैसे बहुत खुशी है का? दिखाते ना आजकल, रास्ता छोड़ दे हमरे कइती का हो? अरे यार, बिना काम का जाई, अब सबके घरे चल के दिखाई के देख ले आए ही, बहुत प्रसन्न लागत है हो, का बात है? अम्मी, हमरे बाबू मामा किहाँ गए, कल अइहैं। तो एहमा कौन हंसे वाली बात यह है यार, हम कहे का है? हमरे लिए भाई खुशी की बात यह है। आजाद है, आजाद। कौनो दिक्कत नहीं है ना, काम की बात करा। हाँ, तो करबे। बात है। कुछ दे यार। का हम दी यार, पागल। कुछ है दे। का गोहूँ चाउर का दी ओके खुल के? पैसा। पैसा यार, तू का 2000 लइ गया, भुलाई गया का है? भुलान ना यार, लिखा है सब, तो सब एकदम लिखा है। ना हो, ओकर दे, हमका चाही, काम है। ले ले यार, तू अब देखा यार, तू ही न हमेशा साथ दे यार, हमरे यह कह के, यह कह के बर्बाद एक चीज है, एक गांव, पूरे गांव जानता है, तोहरे जैसा यार केउ ना, तोका हम बताऊ देते ही। तो हाँ, जान ला, पूरे गांव नाम बाटे। नाही, हमका नाम ना करे के है। दई देब यार, परेशान ना हुआ। पैसा चाहिए, काम करा। हाँ। विज्ञापन है, हमका दे देता यार। का होए तोहरे गाड़ी? नाही, हमरे बाबू के यार, जानते हैं। तो है का वह है? अबे हमरे पास का बा, जब कमाए लागब तो जान रहा। का देखत, हाँ, का देखिहे त का कह दे, बेच दे, धरिन त बा यार, खराब होइ जात कौनो चीज धरे धरे। नाही। दे दे हमका आराम से आटा ओटा लइ जा, गोहूँ वोहूँ मारा जाता है, ढोब वही से। नाही जानता है यार, हमरे बाबू खरीदे रहन ओका यार, हम मालिक ओके नाही। तोहरे बाबू खरीदे रहन तो तू बेचा ना, वो तो गाड़ी तो लइ ले है यार, नहीं पगला है तू। बेच दो यार, जौन हमार कमी होए, हम यार। हाँ, उहे चीज, 1500 खर्चा होए, हम बनवा खड़ी रहत यार। जगह रुकाए है, खराब लागत। ठीक है, एक बाद में सोचे हुए, पहले तू हमका 200 दे, 200 दे यार, जानता भैया, 200 दे यार। ई सब लुबुर लुबुर काम ना, हम तोहका देत ही पैसा 1000। 1000? हाँ, कितना बिट्टी लायक हमरे घरे खड़ी करा, जौन हो बनवाओ। यार, हमरे बाबू की चीज अटे यार। है चीजिया। यार, कुछ कहा है ना यार। मालिक तू बनबे। 2, 2, 4, 5, 6, 7, 8, 9, 10। ले, 50 रुपया एक्स्ट्रा का अपन खाए पी ले। यार, लेकिन यार, गड़िया यार, ये सोचत ही यार, बाबू कुछ कहा है का यार। कहिए धरिन तो बा, वैसे बेची है आज नहीं कल। अच्छा, जानता लेकिन यार, हमरे बाबू यार कुछ कहा है ना यार, हम का करता है? हम छोड़ा। अरे यार, ठीक है। फालतू वाली बात ना है। ओ, कागजो पत्तर तो ना बा ओकर? हाँ, है तो नहीं, पुरान गाड़ी आटे। डालिम डूबे, जा लेके आवा। 50 ज्यादा देता है, कितना है? हद तही जा, अपन खा पी ले कुछ। लेकिन एक चीज है। हाँ। आज तो लग जाए पड़े गाड़ी। चला आवत है। ठीक है? चलिए, मिल गया है। चलते ही भैया, जानता है। ए, कितनी देरी में आई? 2 घंटा बाद आवा। ए, सुन बे। हाँ। पागल ही का? का पी खा ले, 2 घंटा में भुला गया, तुरंत चलता ही साथे। चला। का भाव? आओ, चला, हाँ, आओ। चला। की कहानी कहीं ज्यादा आवाज जात। अरे भाई, एक शॉर्टकट है रस्तवा। इनके इतना नशा सता लिया कि पैसा हमसे मांगत हैं, जौन कि हमका कबो 1 रुपया देते नहीं। आज पापा से बताई थी, न 10 रुपये लागे। आओ। करे, केवाड़वा का कर बंद करे ना खोलत रहे हैं, हैं? का करी ना बंद करी, मरते ता। माँ बहुत तोहका मार दीत कि 100 रुपया मांगत रहे जौन अटे, और तोरू डाय होइत, अगर फोन न करे होतू तो बाबू का। हाँ, लगवाई तो हइये। तू ज्यादा जौन आजकल बोलत या, और तू सुना, जितना कही उतना ही करा, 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 ओतनी ज्यादा एडवांस करबू ना, तो भेज देब तो दोबारा अउबो न करबू, ये तोका बताओ देत ही। ऊपर? नहीं यार, घरे। कहा था? हाँ भैया। पैसवा केस मांगा थी ये तू? अरे यार, हम का बताई यार भैया। तो 500 लौटावा यार, जानता है, घाटे में हमको लगा। अरे यार, अब ढेर की बोला भाई। तो हाँ, सर ये पूछा यार, एक जानता है। मारा कबाड़ कर दे है, का रखे रखे ही सहूरे कहा था बाबू बिगड़ी, दत तो हाँ भला हो। जा पूछा जल्दी। जान ल्या, तोहका हम दई देत ही। खर्चा हो मजे का। खर्चा का यार, तोहका एका दई देत ही, लइया एका जोता तू। कितना में खेते में? जब से नई गाड़ी आई है यार, जानता। ये हो यार, ए पे चढ़बे नहीं करते, नहीं। चला, हम ऐसी धोप गेहूं किसान पिसावा करत। गाड़ी ना है तो कहूँ देत ही। बेच डान। बेच डान? 3000 ले ले। का बात है, टपर टपर कर दिया रे? चुप रहा, 2 घंटा मारब ना, भैया, वो सही, भैया हो। बाबू, ये तो बताऊ बा तू। का हो? अरे, तो ज्यादा टपर टपर करबू तो वहाँ फिर भैया हो, हाँ। तोका हम गाड़ी ना देते ही। हाँ, तो जानत है बिक्किया गाड़ी ना। अरे यार, ये हमरे बाबू की किस्मत या तोका बताओ तो, जौन देखत है। खचड़वा? जौन घर दुआर देखत है ना, हाँ। यही के देनी है। का है? अरे यही पर से हमरे बाबू यार जौन अटक कमात रहे नहीं। अच्छा। हाँ, लेकिन आज तोका एका हम दे देते हैं, लइया। जा, लइ जा, तू का याद करबे कि के को ठेला यार है, घरे तक पहुँचवावा। अरे यार। 50 एक्स्ट्रा ले है यहाँ। इहो करे के पड़े? और का यार, यह जमत यह हमरे। अरे तोरे ऊपर एक नंबर जान ला, जमत यह है। खुश होई जइहें। हाँ, गाड़ी ना तू घोड़ब जान ला बैठा भाई साहब। पता ना कहाँ चला गा, इतना सहेजे रहे कि दुआरे रहे, रच के डोले के लूकी भैन। जाने, आ जावे तनका हम बताई थे। देखा भाई, पहुँचा दे हैं, हमर लाग के थकाई तो काम बताए थे। ये का बारे? या, हाँ। देखा। दिखावा। हमरे लाग गया थकाई। हाँ, यही तनिक दूरी में यार। और हम चलते ही, का दे? हाँ। महेश जी। जौन बाकी है, कब देबे? का बाकी है यार? 500। चला, बाद में समझा जाएगा। कहत ही? हाँ? का करबे? खरीद लीन। कितने का? ज्यादा ना महंगी है। हाँ। 3000 का। अब गोहूँ वहूँ जौन दूसरे के साइकिल मांगे क होत रहन, हाँ। अब सही होइ गया, फट से जा, फट से आवा। तेका तो बनवाऊ के परे, खचाड़ा भाई बा। 1500 खर्चा है, उनके गाड़ी ले लेहन, बाकी सही है। तो उनके बाबू बेचे न कि मनोज? बेचे होइहैं, कागज पत्रा है, ये ना है का, उन्हीं घर क तो न हुए का, उनका इज्जत ना है घर में। खूब इज्जत है, का भाई उनके दमारी जाए चौके में? सब होई गया का हुआ? अब भाई वो पी खाए के बरोबर कइ देंगे। बढ़िया चीज है, ऐसे ही गर्दा लगी है, ये भी ना खराब लागत है, जहाँ एका धोए ओए बढ़िया शैम्पू लगाई के, तब देखो। शैम्पू लगा के रखे, ग्रीस उरीस दे दे है। जाना तू तो कहा था। हाँ, हाँ। 200 रुपये दे, जाई लड्डू लेके आई, बांट दे आज। जा अलमारी अब ले ले। कौने अलमारी? वही घर में। तब वहीं तो ना रही, वहीं धरू का? अरे का तोहका सब बताउती रही का? हाँ, ठीक। यह कि आराम होइ गया है, जान लिया। लेकिन तबो बहुत जून आटे दवाइया काम कइ के जान लिया। हाँ, तब आराम होगा। चला घरे पहुँच चलता है। उतर। आराम से। कहाँ गवा, समझ में नहीं आया। का जानी? आ कहे रहे जौन की दुआरे रहा, हाँ? दुआरे में हमारे तो रहबे ना करे, दूसरा हुई है घर में। जा देखा। गा है, बिक्की बेचा तो आज पापा से इनका बता। आइ गयो मम्मी। हाँ, का भवा? बढ़िया है, आइ गयो। का बा बताऊ, आफत आइ गई, का तो चली जाइत तो। हमका मारे दौड़ा रहे। काहे बिना? पैसा मांगत रहे हमसे। और कहाँ गए? पता नहीं, बिक्की जो है बेच डाले। बिक्की बेच डाले? हाँ। अरे पगला उगला ये बा का हम कहत हई? दादी के जो नाथ है ना, ओका पातर पातर, वही इनका लेके आ रहे, बेच डाले 3000 के। और कहाँ गए मैं बेच के? पता नहीं, हमका नहीं पता। जात है, मैं तोहर बाबू बताई है। कतौ से आवे ना, जीव जर जात है। आज मेरे पास बहुत पैसा है, आज खूब दारू पिए हैं। रोडवा जात की ना बना है, आवत बनी कैसे? अबे और ले है पिए रास्ता में। मैं बाबू हरे हमरे मामा खिया गाँव है, कौनो दिक्कत ना है ना। यार, जितना सहेजे रहे, बतावा, बिक्की बेच डाइन का तो डोल जाती है, होत है। का भा? बिक्की बेच डाइन मनोज, और का भवा? बिक्की बेच डाइन? चौका की नशा में। वही बतावत क्या है? ए दुल्हनिया! कहत नहीं भले अम्मा आई क्यों नहीं, इनको मारबो करते ना, बिक्की बेच डाइन। हियाँ आता? कतो डोल जा ना तो आफत फाट फरत घरे में। इनका अब हम रहाई न देब घरे में, इहो बताइ देत है का जान लिहू। अब बीचे में आऊ जिन बोले। हम का करे बिना बोलने, नहीं कहा पियक्कड़ निकल गया। हाँ ये। समझू, एक दमरी हरामखोर कुत्ता काम नहीं करे क्या? का पापा? का भा? के कहत है बिक्की बेच डाइन? हम इनका तो बेच डाली। के लइ गया? वही भैया लइ गए। कौन भैया? ओनही जौन बूढ़ा बाटी, ओनही के नात, बताओ। प्रताप? हाँ। प्रताप लइ गए? हाँ। 2000 बताओ तो कर्जा रही। बेच जाए, छुट्टी मिल गई। गाड़ी तो ऐसे नहीं रही हो। जाए, जाए। घरे जाए। मेहरियो के चलते मुंह बंद कर दे हो। सब क्यों ना दे दे। हम का घर के सब बताई? सामानवा बेच देंगे ना रहब तक। फूंक देंगे, बर जाए सब। ना रहब त ना, अब इनका जान ले, अब वह हाल जाए। तो रोक ना पाऊ हो। हमका मारे दौड़ा रहे हैं अंदर से, तो हम दरवाजा दे रही ना। बतावा। हे भगवान। का तोहका मारे दे? पैसा मांगत रहे। देख लिया, अभी है यार। आज जाए तो इनका बताई हम। अब कहाँ गया है? हमका ना पता। घर का सब सामानवा बेच के पी लेंगे जो इनके आदत कतो है। इनका छोड़ के जाए लाए बा? हैं? का, अब यह जान लेना कि हमरे इतना पितकोप लागत है ना कि कह दबा दी नोटा हरामखोर के मर जाई। समझ तो गयो? हरे ग्वाड़े नहीं जा सकत, चला जा घंटा 2 घंटा का। अब इनका हम इहाँ भगा दे, अब इहाँ रहबे न करिए। पापा। हाँ। दरवाजा तोड़त रहे, कब ना तुका मार दो भाई। आ जाए तो हम बताई थे, तू जा घरे, जा तो बताई थे। नहीं, अपने मन का भा है ये। मन का ना है, अब तू बोलू जिन बस। तू तो हमहिन का चिल्लात। हाँ, तो तू बीचे में आवत हूँ ना। हम बीचे में आई है। वो कहत है ना। या। अरे, खड़ा हो, हरामखोर। खड़ा हो पहले। इतना पी लेने हैं कि इनके खड़ा हो चेत ना आने। उठ पहले, उठ। ए, उठ पहले, उठ। खड़ा हो। अरे राम। का रे? कहाँ का रहे रे? कहाँ का रहे? अरे, बिक्किया का होई गे? का रे? बिक्किया बेटा है? बिक्किया बेटा है, हम पूछत है। का रे? अरे बाबू, बाबू आ गए, बाबू आ गए, हरामखोर। का बोले दे ये का? अरे बिक्किया का होई गे? बिक्किया। बिक्किया? हाँ। ना जानी दे। हैं? ना जानी दे। घर रह के जानबे ना करता कुछ का होई गे बिक्किया? का रे? तोका का समझाए रहे हैं? तोका का समझाए रहे हैं? का समझाए रहे, बताओ? मगर दुआरे बैठा है। तोका कहे रहे दुआरे रहे क्या? हैं? हे भगवान। अरे हम का बताई, कहेन पूत सपूत कपूत कुकुरी के मूत, ते कुकुरी के मूत जन्मा हा, समझू? ए भाई, बिक्किया क्या रही है? बिक्किया। बिक्की? हाँ। अरे राम रे, इतना पेबा? हाँ, का हुआ कि काहे दुल्हनिया को मारे जात रहे हैं? बिक्की गए। कहाँ गए? बने। बने गए हैं? इनका बोली नहीं देखत यहाँ। इनका का बोले, का कहे? हे भगवान, ये नाश कर देंगे, ये पूरा लीप देंगे गाढ़े गोबरे। हम कहत ही, हमहू तुहू के बेच देंगे, जौन जन्मा बाटेन। उठ के बैठ, उठ पहले, उठता हूँ। होशे नहीं ना। उठ। का बताई भगवान, छोड़ जौन देगा, आफत यह है। जब उतरे ना तभी बिहान बताए ई सब। छोड़ दे इसे। छोड़ दे, पड़ा रह जाए। अरे तो हम इनका हम काट जाऊ कुल्हरी लाइके का बताए देत ही। समझ गयो कि नाय? हरामखोर। मना कहत ढेर मारी हम निकुरवा कहीं खून तक लाग गिरे। एक हरामखोर के कुत्ता कतो के नीच।